लेकिन ये सब हमन के भूज के खाइ लें तो का बियाह करिहैं? अब का करी माई, फुर्सती ना पाई, काहे कौने घरे लाउ बियाह कइ दू, हमरे समझइ ना आवत बा। अरे हमें कुछ ना चाहिए, एक ठी माई काने क झुमकी दइ दिउ बस, और हमें कुछ ना चाहिए। एक ठी ओका दइ दिउ, एक ठी गटई में के सिकड़ उकड़ दइ दिउ, एक ठी हाथे कंगन दइ दिउ, एक ठी अंगूठी दइ दिउ माई, और कुछ ना चाहिए हमें। अरे राम हो, थक गए। बहुत ज्यादा टहल होइ जात है हमरे से। कितना टहल करी, ये घरे में फुर्सत नाहीं है। का जानी का होइ गवा ये घरे में, अबहीं तक हमरे देवरऊ ना खाए हैं न सुबेरे से। का जानी कहाँ रिसियाई चला गा हैं। उनके बड़ी रिसियाई लागत है। ये तुम्हारे गर्मी होत बा। का जानी कितना पसीना होइ जात बा, हमरे समझ में आवत ना है बा। हाँ, बहुत ज्यादा थक गई, गोड़ो ओड़ो बहुत ज्यादा पिरात बा। थक गई। चली खाना वाना दे, भाई खायो ना है बूढ़ा हमरे। का जानी केकर फोन आवे के। अरे, ई तो हमरे माई के फोन है। No, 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 no. हाँ माई, नमस्ते। भले हो माई? का होत बा? हाँ, हुआँ ठंडी होत बा, तो सब जड़ातो होबू। हाँ माई, अबहीं टहल ना है भाई, अबहीं खाना चलते ही बनवे, दाल धरे ही, चावल डारे के बा। हाँ। अब का करी माई, फुर्सती ना पाई, काहे कौने घरे लाउ बियाह कइ दू, हमरे समझइ ना आवत बा। हाँ। अरे घर का जानी कौने घरे लाइ बियाह किहू, हम समझइ ना पावत ही, जानते तो पहिले न छोड़ चली गा होई। अरे हम कैसे जानी? ये सब टहल के मारा एकदम परेशान होइ जाइत है। एक दाँव सब्जी रोटी बने, फिर दाल चावल बने, अब बूढ़ा हमरे कहत ही भुजरू सब्जी बनवा। हाँ, बनाई दे माई, हम थक जाइत है, हमरे इतना हिम्मत ना बा। हाँ, उ तो जानत ही करे के पड़त है, लेकिन अब कितना हम कइ देई, बतावा। एक जने हमरे देवरो हैं, बियाहे ना करत हैं। देखुआर सुनू है, लेकिन का करी, वो मनते ना हन बियाहवे। हाँ, वो बियाहे ना मानते न माई, का बताई हम। अरे उनका कुछ समझे ना, उनका केस लड़की चाही, सोचत रहे आई जाती, कुछ हमरो जीव बट जाते। हाँ, दुई जनी होइ जाई, टहल कम होइ जाते, लेकिन मानते ना है। उनका केस देखुआर चाही, हमरे समझे ना, केस लड़की चाही, हमरे समझ में आवत तो उतना ही ना माई। हाँ। हाँ, देखुआर हमरे इहाँ रोजे आवत माई, का करी, मनते ना है, तब का बताई। हाँ, पूरी ये उनसे फुर्सत पाई घरे वाले से, देखुआर आई फाट परत है, उन्हों तो चाय पानी नाश्ता बनाई। अरे माई, हम समझी ना पावत है कब करिहैं। अरे उमर होइन गे बा, 23-24 साल खाइन, उमर होइन गे बा। का मनते ना है, तो हम का करी, बतावा। अरे एक जने हमरे आदमी है, मनबे ना करते, कहीं होए भी है, कौनो उमर बीती जात बा, बतावा इनके कौनो बात या, ई ना समझ में आवत बा कि हम खट खट मर जात है ये घरे में, फुर्सत पावत ना है, उनका ना देखात, सिर्फ हमसे लड़ाई ताई उनका देखात है। हाँ, उनके समझ में ना हो कि हमार मेहरारू खट खट मर जात बा। हाँ, उनसे माई बतिया ले, उनका समझाए द्या। और बतावा माई, सब बढ़िया बा? छोड़ा, हमरे घरे क हाल, हमरे घरे क हाल पूछे लायक नाहीं ना, बहुत ज्यादा खराब बा कंडीशन। हाँ, हाँ माई। अच्छा, कुछ बा? चला, तो कम से कम बहुत अच्छी बात है, बहुत खुशखबरी की बात ही बा। और तो कहिया होए माई, मुँह बताए रहा भाई। अरे, हमें पता लागत तो, लेकिन अब हमें केउ बताई ना भाई, पता ना का नंद है, यही समय लागत बा, समय देख नाव पे सब जने पीछे होइ गए, हमें लागत बा। अरे, हमें कुछ ना चाहिए, एक ठी माई काने झुमकी दइ दिउ बस, और हमें कुछ ना चाहिए। एक ठी ओका दइ दिउ, एक ठी गटई में के सिकड़ उकड़ दइ दिउ, एक ठी हाथे कंगन दइ दिउ, एक ठी अंगूठी दइ दिउ माई, और कुछ ना चाहिए हमें। हाँ, और बहुत कुछ दिउ, का देबू, बहुत दइ दिउ, अब ना चाहिए तोहार सबके। हाँ। और न हो तो ठीक पायल ओयल बनवा दू, गोड़वो हमार कुछ है बा, एक ठे पायल टूट बाटे, ओका बनवावे कहत है, केउ सुनते ना है, हाथ गए। तो वह मऊ सोचत है कब तक वो इंतजार करी, माई किहाँ चली तो माई बनवाइहैं। ना माई ये सब टहल के नाव फैन टहल करइहैं ये सब। ये सब का बनवाइहैं, बनवाए तो बहुत कुछ बनवाए, ना कुछ ना बनवाए। अरे बहुत बनवाए देहन माई, उनके का बताई, उनके हम जितना बखानी उतने कम बा। अरे वो सीकड़ बनवाएन, मंगलसूत्र बनवाएन, दुई ठी काने मके बनवाएन, नाकी के बनवाएन, चार ठी अंगूठी बनवाएन, और का बनवाइहैं? अब तो सबके आशा बा, अब बस इनके सबके होई गए। अब माई का करी, कैसे करब माई? अगर जब तक हो तब तक तुम्हें से कह सकी थे, तब बतावा। अगर तोसे न करे, जब भाई पटीदार से करे। अरे माई, बहुत कुछ मांगे, लेकिन का करी, ये सब मनते ना है। हमरे जौन बूढ़ा है, वो तो बिल्कुल ना सुनती। वो तो कहती, "का बहिनी, तोका केतना चाही, केतना तुहे चाही, बताओ, हमें कुछ चाही ना।" तब हमरे बूढ़ा बताओ, अब हम बोली, झगड़ा करी, बूढ़ा हमरे खिलाफ होइ जइहैं। ना, बूढ़ा कहती बहुत होइ गए तोरे ताई, अब दूसरकी ताई का धरब। अब वह देखा, बतावा इनका, पहली ताई ना उम्मीद बा, दूसरी ताई इनका बहुत उम्मीद बा। वह चीज है, बतावा। अब हमें तीन जने बियाह करे के हैं, सोचे एक एक जने के कह दे, ठीक होए, मुख शांति मिले। लेकिन ये सब हमन के भूज के खा लें, का बियाह करी? हाँ माई, का करी? बूढ़ा के भाई खाए ना, वो कहा थी बिना हमरे देख बूढ़ो न खाइए, बूढ़ा चली देई तो बूढ़ा हमरे कुछ खाए पइहैं। हाँ, हमरे के देवार हो, जब कहत थे बियाह न करी के देवार होए। हाँ माई, टाइम होइ गए बा, 2 बजे जात बा। हाँ ना, तो हमरे देखुअरो आई जइहैं। चली, हम फुर्सत पाई, तोरे सबसे फुर्सत पाई थे, तो उनसे लागी थे माई, का करी। ठीक बा, रखी माई। ठीक बा माई, नमस्ते। चली, बहुत थक जाई, तब चली खाना वाना बनाई, का बताई।